पप्पा हमार मोबाइल ले गए। मोबाइल? जाए थे भैंस चरावे तो लड़के हमें मार मार भगाए देते मोबाइल। अच्छा। तो अभी मोबाइल ना लेबो भैया, अभी पैसा कौड़ी ना है। हमें चाही तो चाही। चाही तो चाही? हाँ। अरे हमें पैसा ना है, लेकिन पैसा के लिए हमें ना लिए है। जान पायो? भाग सारे। इनका मोबाइल चाहिए, फिर पैसा ना कौड़ी, इनका चली मोबाइल ले ली। भीख मांगी तक। हमें मारे नहीं, हम जाए थे धान बेच के मोबाइल ले लेबे। चली देखी कहाँ चला गा। मारे देहन बड़ी बाप। ना मारी तो इनका का करी, इनका मोबाइल कहाँ से लेके दी? बिल्कुल लफार है लड़के, डाह डाह बिल्कुल। देखी ये कहाँ रहो केस में हो। अरे दादा, ये तो धान मींजत है। पुतौआ? ए जी मंगल भवन।